तोड़ देंगे भाई। तीन ठो खइया भले बा। 15, 15, 10 रुपये कट देता हूँ। तो ई जान ल्या कि जब तू सब अपने खावा ना गिन सकता था, तो इतना मने के एक राउंड में कितना खवाओ? नहीं दिया बता। गाँव में दस के कोने चला के ए, सब मिठाई आया, ले आओ, एक खत्म। ले आओ, ले आओ, ले आओ। भाई, भाई, खाए, खाए, इतना सब इधर उधर हो जाएंगे। भाई, ताई, मेरी बात देखो, वही एकदम पच्चीस। अबे, ए, दुर्गुनाइया। कैसे आ गए? खा ले। पाँच फुल्की खवाए यहाँ पर। पाँच ठे यहाँ पर गिनत रहे, पाँच ठे खाए। अरे यार, अभी बाबा, हाँ, हाँ, वो। चलो वीडियो बनावे। हाँ? अब ना खाए तो चला वीडियो बनावे, वो तो दुकान ही रखा था। चलो, चल। पानी में डालो, मीठे उसे बना के दे दे। ए भैया। ए गुन्नू। हाँ, ना, ठीक तो हो अंदर में। आज सोवत तो का बा? हमरे बाबू का बताओ। हमरे बाबू महुआ छोड़ के ये फुल्की खा। हाँ, फुल्की खा ले। बोलाए यही फुल्की। यहाँ रेड़ी लग गया, गरम कमरा। बोलाए यही फुल्की खवावे बिना, अब यहाँ दिखाई दे, बोलाए ले ना, बताई खाए ले, तब ना। अब ये रेड़ी चलवा ले। हाँ, तो ठंडा ज्यादा लगा तो हाँ, भैया। यार भाई, एक माँ मीठी बनाए दे भाई। एक माँ मीठी बनाए दे। बस ये पीने रहो, एक बोतल से दो बोतल ना। ओ, एक गिलास। अबे तक कहत रहे कि ज्यादा होत बाटे, अब अपने पूरा भर के लइ ले बाटे। आय? ए, गिलास कम पड़ गया का? ए, सुन ले। हवाई जहाज वाले हिसाब से आज ले आ पैसा, नहीं ना। चलो, हे चलो। ना। तोड़ देंगे भाई। तीन ठो खइया भले बस। गुन्नो, फुल्की। आजा। बच्चा, चल, चल, मार भाई। आवा। बैठ जा। एकर मुंह ना, दीदी। हाँ। एकर मुंह ना साफ कर, देखा कैसे साफ कर। एकर मुंह ना उदाऊ, फुल्की दाल डाल, दाल डाल के फुल्की खाए, हो गया। जरा तो है, गिरिए जरा। जरा खाएं। टमाटर डाल दे, सफाकिया रोपा। सब करे के चाही कबो कबो। फुल्की खा रहे हैं, मुंह साफ कर देता। जा, मतलब, अपने। नहीं जावे हम निकल के, जा, मुंह से देखा कब खाता है ना। जा, निकल। आ, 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 नहीं आओ, नहीं आओ। ऐसे उधर। और जाए क्या लोग? तो भैया रे, हम सब आई शादी की शॉपिंग करे दुकान पे, इनके दुकान पे आई। केकरे दुकान पे आई, बतावा? हाँ? माँ विंध्यवासिनी का साड़ी सेंटर। ता का नाम बा पहले अपन? कुणाल जायसवाल। कुणाल जायसवाल। तो तोरे दुकान के का नाम बा? माँ विंध्यवासिनी साड़ी एंड रेडीमेड गारमेंट्स। तोरे पापा कहाँ गए बाटे? पापा कहाँ गए? माल लाने। माल लावे गए बाटे? कब, एकरे मतलब पुरान पुरान माल हम खरीदी, नया नया माल दूसर के लाई जाए? नहीं, नया वाला। हाँ, नया वाला बा। तू पहले हमका बता दे होता कि हमरे पापा गए बाटे माल लावे, तो हम आज ना आए, फिर अगले दिन आए। हाँ? अब नहीं। ना भाई, आया बा? का हो, तू का खात बाटे, हाँ? हाँ? ए, ऊपर का, ठीक है, ओए। ए। पता केला खा ले, केला। का खात बाटे? केला। केला खाता? बोलो, केला खा रहे हैं। पढ़े जाते हो स्कूल में? हैं? ऊपर लखा, ऊपर लखो। ऊपर लखो। वीडियो बन रहा है, बोलो। ऊपर लखो। स्कूल जाते हो? के क्लास में बाटू? 4। 4 में? का नाम बा? श्रेया जायसवाल। श्रेया जायसवाल। और का हो? का नाम हो भुलाई? कुणाल जायसवाल। केन बाटे तो? 4। तो भैया रे, इनके सबके दुकान पे आई हम शॉपिंग करे। इनके दुकान देखा है आप सब, इनके यहाँ साड़ी बहुत अच्छी अच्छी मिलत है और अपने बजट में मिलत है। तो जेका जेका शॉपिंग करे के होए, इनके दुकान पे आ जा बाबूगंज में। तो इनके दुकान बाबूगंज में है, दुकान के नाम बतौबे बहन आप सबका। इनके यहाँ हर प्रकार के कपड़ा मिलत है, कोनो भी कपड़ा कैसे भी चाहिए आपका, सब चीज मिले इनके दुकान पे। अपने बजटो में रहत है, सस्ता सस्ता, अच्छा से अच्छा मिलत है। तो या बाटन दुकानदार भैया, मोनू भैया। तो अबे हम साड़ी देखत ना ही, आप सब पर जब देखे लागब तो देखाउब। असल में अबे थोड़ा कहे नाश्ता पानी कइला, तो यही बिना कपड़ा ना दिखाएन, कहे दिखाओ तो मगर कहे नहीं, पहले चाय पानी कइला, गर्मी से आवत बाटू, ठंडा पीला, तो फिर आप सब कपड़ा देखिए। तो इनके खियाँ हम बहुत दिन से कपड़ा लेते ही, हर प्रकार के कपड़ा मिलत है और हमरे बजटो में रहत है। तो जेका जेका कपड़ा खरीदे के होए, इनके दुकान पे आई जात जाए। जब साड़ी जब निकाली है तो आप सबको दिखाउबे हम किस प्रकार के इनके साड़ी कैसे रहत है। ए गुन्नू, का करत बाटू? हाँ? ए गुन्नू, ए मुल्ला का करत बाटू? अरे दाल डारत हई। का होए दलिया? हाँ? आई ऐसन डारा जात है, तू तो अपन बैठी बाटू। का? बैठी है हम, हम तो बैठी है, तू का? बैठी है हम। दलिया ना छीटा। कहे थो ना डाला। जा और डाल ले अपने माई साथ। माई पूछा, थक गई का गुन्नू माई तोरे? हाँ? गुन्नू, माई थक गई, हथवा मीन दे माई के। गुन्नू, थक गए, माई थक गए, बटिन जा हथवा मीन दे माई तो। अच्छा, अपने माई के मया ला गुन्नू, कई दिन होई के मया नहीं बिट्टी? अब खुशबू दे देता। ना बेटा, तोका ना लगावे के चाहिए। पापा खाइए। जा भागा, जा। जा, ले जा, भागा, जा। जा, ले भागा, जा। गुन्नू, केकन माई यही ने? हमरे न माई यही, हम तो जाते माई गोदी में बैठ जाए, हम जाते माई के लगे, गुन्नू ना जाइए, हम तो जाते माई के लगे, हम जा माई के लगे, तू बगल हुआ, तू भाग जा, तू भाग जा। जा, आलू दे, जा। हाँ, ये बात है, ये। आलू चुक गए। भले ना अब, भले लोए लोए गुनवालू ना पइए। जा दे, जा, जा मेरे बिट्टी, जा। जा, जा, क्या है? जा, देख ले। जा, आलू ले लो, कर। गुन्नुआ बाबू, गुन्नू। अगरबत्ती के लाया है। गुन्नू। हाँ? नहीं, तू जा तो पहले दाल, लाइट जलत बा, जा पहले तू दलिए दल ले। का? के कोले? हैं? मारत ना 25 बेरी ओका दौड़ावत है। हे गुन्नू।